जीजी। खुश रहो, खुश रहो बहिनी लोग, मांग कोख से भरी रहो, हमेशा खुश रहो। दादा, का भा, फिर से झगड़िया कुछ होइगा का हो ललका? हाँ बड़की जीजी, लइ गएन जौन कुल बतायो घरेलू उपचार, कुल करेन धरेन, कुल जानो पानी फिर गा, कुछ नाई भा हमरे छगड़िया के फायदा। या हमार बड़की जीजी, ललका जीजी त परेशान होइ गई, परेशान। यनके जानो कुल पानी फिर गए मेहनत पे। घरेलू उपचार यतना कुल कै ढारी, लेकिन छगड़िया का पेट खराबे रहि गए। ई नाई भा कि यक्को झोंक जो रुका हुए पेटवा छगड़िया के, बेचारू बहुत परेशान होइ गई, बहुते। हाँ बड़की जीजी, छगड़िया बहुत परेशान कै ढारिस हमें, रात भर उ परेशानी में रही, आ वही के साथे साथे जानो हमहू परेशान भएन रात भर। में में कइका खूब बलाइसी बहिनी, नींद हराम होइ गए। यका सोची त कउनो डॉक्टर हियाँ लइ चली, जल्दी से देखाई दी, फुर्सत होइ जाए। ये ललका, अइसन बात है तो बच्चवन का कौन हाल भय होई दादा, उन्हें तो और एकदम से मुँह लग्गू रहे, छगड़िया के हमेशा दाएं बाएं घूमा करत रहे, तो उन्हरेन का कौन हाल होत होई? हाँ बड़की जीजी, इही नाते तो कही था कि चली कउनो ना कउनो डॉक्टर से जल्दी से देखाए के आपन जानो छुट्टी पाई जाई। मने इतना महंग छगड़ी खरीद के लाए हन, तो पाल पोस ना पाई तो जानो बेकारे है कुल करब धरब। या हमार बड़की जीजी, कउनो डॉक्टर बताओ नीक, चली देखाई ली उही किहाँ अपने छगड़िया के। या ललका जीजी, हम एक ठो डॉक्टर के जानित है, बहुत नीक डॉक्टर है उ। कौन डॉक्टर हो दखिनहा, जल्दी बताओ हम्मे। या ललका जीजी, अरे उ टुनटुनवा डॉक्टरवा, उ बहुत नीक देखत है छगड़ी वगड़ी। अरे उ टुनटुनवा डॉक्टरवा ना ललका जीजी, बहुत नीक देखत है जानवर के, वही किहाँ चलो देखाई लियो। सही दखिनहा, चलो तब चलो वहीं देखाई ली। अरे हमार छगड़िया 4 दिन से ना कुछ खाए, ना पिए, ना कुछ। और बेचारे लड़के बच्चे छगड़िया के हमरे वैसे परेशान है। पहिले बताए होतू ना दखिनहा, त लई चलतेन वही किहाँ देखौतेन। इतना लड़का बच्चा नाय परेशान होए देतेन। हमार छगड़िया हमें बहुत प्यारी, बहुत मोह लागत है हमरे छगड़िया के। लई चली जल्दी देखाई लाई, ना हुए। चलो दखिनहा, चल चलो सथवा में। या हमार बड़की जीजी, अपनहू चल चलो सथवा में, तनी भर रहबो त नीक रही। अपन हमें नाय उतना जानकारी है, अपन रहबो त तनी भर बड़ी बड़कवा हो त अच्छा रही। हमार बड़की जीजी, चल चलो सथवा में हिया। हाँ ललका, चलो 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 दादा, देखवाई दी तार छगड़िया, नहीं तो बेचारी के वैसे तबीयत खराब है, लड़के बच्चे बेचारे परेशान होत होइहैं छगड़िया के। लई चली तो चलो, चलो देखवाई दी डॉक्टर वहीं, चलो। या डॉक्टर साहब, जल्दी आओ, छगड़िया हमार सीरियस ही, जल्दी आओ, निकरते नहीं डॉक्टर साहब। क्या हुआ तोहरे सब? और यहाँ का करत हिउ? तुरंत केबिनिया मा लियावत हिउ बिना केहू से पूछे जाँचे, हाँ? और का तोहरे सब गटई फार फार चिल्लात हिउ? या डॉक्टर साहब, अरे हमार छगड़िया बहुत बीमार ही, इही नाते केहू से नाहीं पूछन जाँचन दादा, लइके जुरतने दौड़न। या डॉक्टर साहब, देख ले हमरे छगड़िया का भा है, बेचारी बहुत बीमार ही, बचे के उम्मीद में ना ही डॉक्टर साहब, लेकिन हमरे छगड़िया के बचाई लियो। या डॉक्टर साहब, बचाई लियो हमरे छगड़िया के। हाँ डॉक्टर साहब, छगड़िया बचे के उम्मीद में ना ही, लेकिन देख लियो, अपन बचाई लियो हमरे छगड़िया का, कुछ हुआ के नाहीं चाही। हाँ डॉक्टर साहब, 4 दिन से छगड़िया का बच्चा हेरत है अपने महतरिया के। का करी, उ बहुत ज्यादा बीमार ही नाते एन्ने ओन्ने लइके देखाइत है, अपन गानी वानी घोर के पियाए हन। पेटवा ओकर बहुत पिरात रहा डॉक्टर साहब, बहुत पिरात रहा। रतिया भर उ में में बेचारी बहुत चिल्लानी हमार डॉक्टर साहब। और नाई जानतो डॉक्टर साहब, छगड़िया के पेटवा बहुत डब्बा घट्टी फूली आए रहा, बहुत छटपटानी ही रात भर। अच्छा, इतना सीरियस बात रहा, त कल्हिया परसों यहाँ काहे नहीं ले आए तोहरे सब? आज जब बचे के उम्मीद से बाहरे ही, त तोहरे सब लइके आए हो डॉक्टरी में। कहूँ अब मर वर जाई त यह होई कि हो फलाने डॉक्टर यहाँ मर गए डॉक्टर। लेकिन कौनो बात नहीं, जब लेके आए हो तब देख सुन ली था कि का भा छगड़िया का है। रुको, ये मोटका, तोहरे छगड़िया के ना पकड़ लीसी सूखी, और ई अब बचे के उम्मीद में हई नाई। कहो तो एक ठू इंजेक्शन लगाए दी, 400 रुपया का इंजेक्शनवा, त वैसे तहार छगड़िया जाई बच। और अगर नाई बचाओ अपने छगड़िया के, त रहे दियो, ना लगवाओ, ले जाओ घरे। या डॉक्टरवा दहिजरा पूत, पहली बात तो ते कैसे कहे कि हमार छगड़िया मर जाई, और दूसरी बात ते कैसे कहे उ हमार छगड़ी हुए? अरे उ हमार छगड़ी नाई हुए, ई ललकी छगड़ी हुए, ललकी का। उ तो हम साथे चली आन देखावे, लेकिन अपने छगड़ी से कौनो कम नाई मानी जानी था। ई नाते तोका बताई था, सुन ले कनवा खोल के, ठीक है? उ मरी वरी नाई छगड़िया, और अगर जो मर गई उ छगड़िया, तब बहुत बवाल होई जाई तोहरे सिरे। या हमार बड़की जीजी, हमरे छगड़िया के जान बचाइ लियो कैसो कैसो कइ के। उ जानो हमार घर परिवार हुआ, हमार छगड़िया या हमार बड़की जिज्जी। शांत होइ जाओ ना, डॉक्टर बाबा भगाई दी बड़की जिज्जी, कहि दे सुइया लगाई दिया, चाहे 400 का हुआ चाहे 500 का बड़की जिज्जी, जान बच जाए हमरे छगड़िया के। अरे आज 400 रुपया लगाई ना बड़की जिज्जी, त 8000 हमार हरियन मिली नाई। या हमार बड़की जिज्जी, कहि दे जल्दी से सुइया लगाई दे डॉक्टरवा से। अब तहरे सब हमार ज्यादा टाइम पास ना करो, और लगावे क हुआ सुइया तो बताओ, और ना लगावे क हुआ तो बताओ। या डॉक्टर साहब, ठीक है, लगाई दियो। मैं, मैं। हमार छगड़िया केतना तेज तेज कहरत ही दादा, लागत ओकरे बहुत दर्द हुअत बा जब उ इंजेक्शनवा लगावत है डॉक्टरवा। बड़की जिज्जी, हमरे बहुत तकलीफ होत है। एक तो बेचारी 4 दिन से खाना पानी कुल छोड़े ही, एक तो ओकर पेट फूला रहा बड़की जिज्जी, हमरे बहुत तकलीफ होत है। ये ललका, दुखी ना हो दादा, ना दुखी हो। अब तहार छगड़िया ठिकाई जाई। अरे 400 रुपया का सुई लागत है, 400, त छगड़िया कहूँ ठिकाई नहीं? तू टेंशन ना हो ना, ठीक होइ जाई तहार छगड़िया ललका, ना टेंशन लियो। या हमार बड़की जिज्जी, डॉक्टरवा कहे रहा कि छगड़िया के बचे के उम्मीद नाई है, त हमार जियरा बहुत डरात है बड़की जिज्जी, बहुत डर लागत है हमरे, छगड़िया कुछ होए ना जाए। तोहरे सब तो और कनो बड़बड़ बड़बड़ करे ही, मने हमरे ऊपर भरोसा नाई है का? आय, 400 रुपया के इंजेक्शन लगाइत है, अब्बे छगड़िया तुरंत देखो ठीक होइ जाई, ठीक समझू तोहरे सब। या ललकी, छगड़िया बहुत पीरम ही दादा, हम तो देख नाई पाएन, हमरे बड़ा अफसोस होत है दादा, कैसे मैं मैं कह के चिल्लात ही बेचारी, लागत बहुत ओकरे दर्द पीरा होत है दादा, हम तो देखी नाई पाए। ना हुआ हम चली निकर जाई केबिनिया से बाहरवा, ना हुआ निकर जाई था, हम जाई था। नाही हमार बड़की जिज्जी, छगड़िया हमार बीमार ही दादा। हे डॉक्टर बाबू, बीमार मोर बकरी, हे डॉक्टर बाबू, बीमार मोर बकरी। अरे मोरी मैया हो, अरे खाए के घास भूसा खाई गई लकड़ी, हे डॉक्टर बाबू, बीमार मोर बकरी, हे डॉक्टर बाबू। अरे हो लियो, ई छगड़िया त बेहोश होइ गई लागत है। हैं? चेक वेक करी देखी का होइ गई छगड़िया का इंजेक्शन लगौते भर में। या बड़की जिज्जी, छगड़िया हमार बेहोश होइ गई दादा, मर वर तो नाई गई? अरे दादा रे, हम तो बेहोश होइ जाबे, हमार छगड़िया मरी गई लागत है। ए बड़की जिज्जी, देखो जल्दी से, ई डॉक्टर के ऊपर हमें भरोसा नाई रही गा तनको भर। ए बड़की जिज्जी, जल्दी करो, जल्दी से देखो। या डॉक्टरवा दहिजरा पूत, त ले लिया हमरे छगड़िया के जान, आय? उ तो मरी गई जैसे लागत है, आय? रुको तू, तू रुको, 400 रुपया जौन कह के और सुई लगाई दिया हमरे छगड़िया का जहर के, और मार डारे हो, रुको तोहरे ऊपर हम केस ठोकी था केस। अरे या मटका, ऐसन ना कहो, ठीक है? हम जहर वहर का सुई नहीं लगा है तोहरे छगड़िया का, तोहर छगड़िया वैसे मरे मरे लटकी रही, लेकिन हम कैसो कैसो कहेन कि ला 400 का सुई लगा के इलाज कर दी, लेकिन नाई बची तो एमे हम का करी? हाँ? जान चला गए। और जब तोहरे बस का नाई रहा ओकर जान बचाई, तब पहिले नाई बतावे चाही कि गारंटी वारंटी नाई है जान बचावे के? आय, खाली कहे 400 का सुई लगाई दी था, और तोहरे छगड़िया के जान बचाई ली था। तो चलो छगड़ी के दाम दियो, जितना रुपया छगड़ी रही हमार, सीध कायदे से, नाई तो अब ई बहुत बुरा होई जाई, समझे कि नाई? अरे तोहरे सब तो हमरे ऊपर पूरा इल्जाम लगावे लागिउ, हम कुछ नाई करे वरे हन। आ हम छगड़ी के दाम का, हम 1 रुपया नाई देब तोहरे सब का। तोहरे सब जैसे आयु अपन छगड़ी लेके वैसे चली जाओ यहाँ से। हे डॉक्टर, तू ज्यादा बोले भर ना, समझे कि नाई? ई मेर नाई होत है, तहरे ही लगाए ई मरी ही हमार छगड़िया, नाई तो मरती नाई, एकर मरे का भाई उमर समय नाई रहा। देखी तू कैसे एमजी का हमरे छगड़िया का सुइया लगाए हो, रुक जा, देखी था। हाँ, अरे मोरी मैया, ई त 1000 एमबी का सुई लगाई दिहिस छगड़िया का, तब्बे त छगड़िया लप्पे धप्पे टपक गई। देखो, तोहरे सब हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ, ठीक है? अब मर गई ही छगड़िया, त लई जाओ एका घरे, अब बनाओ दुई पियाजा, और खाए पी के बात खतम करो। हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ तोहरे सब। हे, हे डॉक्टरवा, दहिजरा पूत, तोर हिम्मत कैसे भय ई कुल बोले कती हमरे छगड़िया के बारे में? आय, रुक जा, रुक जा, हम फोन लगा के पुलिस का बुलाई था, तब तुहे गिरफ्तार करवाई था, गिरफ्तार। जब तोहरे हाथ में जंजीर लागी, तब तू हमरे छगड़ी के पैसा दियबो, समझो कि नाई? छगड़ी के पैसा सीध कायदे से निकाल दियो हमरे। अरे, लागत है हम कुछ ज्यादा बड़े बवाल में फंसे वाला हन। इससे पहले कि ई पुलिस उलिस का मामला शुरू हुए, यहाँ से खसक लीत है हम। आपन ही 2-4 मिनट बड़बड़इहैं, ओकरे बाद आपन छगड़ी ले जाके दुई पियाजा बना के खइहैं। देखो, तहरे सब रुको ही, हमें काम है, हम काम कई के आइत है। अब चली यहाँ से खसक ली फट से, नहीं तो यहीं फंसा रहब हम। हे, हे, तू चालाकी लगाए भर ना, तुहे हम जानित है, तू अब पट्टा पढ़ाई का अब भागी जाबो। रुको यहीं, रुको तू, रुको तो बताई। भाग टुनटुन भाग, भाग ले यहाँ से, भागो, नहीं इनरे सब तो हमें पुलिस स्टेशन भेजवाई दीहैं, भागो। दहिजरू पूतो, अब्बा रुक जा, तहरे ई क्लिनिकिया में ना हम पुलिस भेजे, त कहे तू भाग के जाबो कहाँ? तू भागो, कौने बार भगबो तू अपनी क्लिनिकिया छोड़ के? तू कहूँ ना कहूँ से लौट के आइबो अपने क्लिनिकिया में। तू रुको, रुको, हम फोन लगा, तू ना अब्बा देखो, बझुआई फंसवाई दी था त कहो।